का हो सिकंदर भाई? हाँ लो भाई। मेहरारू झगड़ा होइ गया है का, जौन शरीर बनावे में जुटा है यार तू? नाहीं यार, मेहरारू झगड़ा ना भा है। तो? झगड़ा तो पड़ोसी से भा है। का भा? अरे यार, मोही मोहा झगड़ा होत रहा यार, पड़ोसी यार बंदूक निकाले। बैठा हो। कहाँ गऊ? सुनत गया है? कुछ काम करत होइए घर में। कहा ते हमरे दोस्त आए हैं, पानी वानी पिए के ले आऊ तू। ठीक है, लेके आओ। ई है यार भौजी एकदम लल्लन टाप यहाँ। अब बोला जिन फालतू, बता देते तोहका। कहो भाई करा। हाँ? ई बतावा यार, तोसी हम छोट ही, तब काहे हमरे सामने घूंघट काढ़त हैं? अरे वो थोड़ी जानती हैं तू हमसे छोट आग बड़ा। नहीं तो बताए दे यार, हम उनके देवर लागी। चला ठीक है। ई है भाई, एक बात का दुख हमका भवा है। के था कहो? यार, हमरे शादी में तू ना आया है। यार देखा, नाराज जिन हुआ, छुट्टी ना मिली ना यार। चला, जौन हो, एकरानु तो होइन गया है। पता ना का करती हैं यार, बहुत देर करती हैं। ला। आए मिठाइया लाए हो तू पनिया पिए बिना? हमें भुखड़ी लग गई रही। अरे भौजी, हमसी का शर्मातिया? हम तोहार छोटकऊ लागी। अरे यार भैया, ई हमरे खियाँ के रिवाज है, कौनो अनजान आदमी घरे आवत हैं तो मेहरारू घूंघट ना खोलती हैं, बिना हमरे परमिशन के घूंघट ना उठाई हैं। कहो। हाँ। तू तो यार होइ गया है रेलवे डिपार्टमेंट के गार्ड, झंडी देखाउबे तबे ट्रेन आगे बढ़े, नहीं तू ही रुकी रहे। अरे कहते बाबू, मुँह ना खोल ले, तोहार छोटकऊ लागे हैं। अरे प्रियंका, तू? तू के यहाँ? हमका ना पहचानत यह? अरे हम सूरज। हम ना जानते। अरे हम तू एक साथे पढ़त रहवा गा। हम तोका ना चिन्हत ही। अरे हम सूरज, याद करा, हाई स्कूल में दोनों जने पेपर साथे दे जात रहे। अरे हाँ, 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 हमका याद आई। कैसे तू आज हियाँ आई गया हमरे घरे? अरे हमार दोस्त हन। का हो भाई, एक बात बतावा हमका। का हो? हम तोहका लिया है यार अपने मेहरारू से परिचय करावे बिना, और तू हमारे परिचय हमरे मेहरारू से करावत है। अरे तो यार, अब बतावे के न परे। चला, अच्छी बात या, कम से कम तू दू जने एक दूसरे के जानत हा पहले से। हाँ भैया, असल में ना, हाई स्कूल के पेपरवा एक साथे न दीन रहे दोनों जने। हाँ। और ये होइ गई पास, हम होइ गए फेल, हम रह गए स्कूल में, इनके होइ गए बियाह। अच्छा, ये बताओ, तू इतना कैसे बदल गया? हम बदल गया है, बदल तू गया है। अरे तू अपना शादी कैलू, हम अबे रंडुए यही। अच्छा ठीक है, रुका, चलते नाश्ता वास्ता बनाई थी, खा लिया तब जाया अब। बिल्कुल, बिल्कुल। चला तब तक घूम आई। चला। कहाँ गए नो? फोन आया है, बतलात है। ला चाय पकौड़ी खा। उनकर हमेशा फोन ही आवत रहत है काम खातिर। भौजी। का? तू तो वहाँ गोर गोर और चाय बनाए है करिया। तो काला चाय नहीं पीता का? नहीं, पी लेबै, अब तोहरे हाथे किस बात यह पी त लेबै करब। वैसे भौजी बुरा ना माना त एक बात कहवैया रहे। नाहीं भैया, काहे बुरा मानब, कहा। हम तू जब एक साथे स्कूल में पढ़त रहे ना, तब से हम तोहका बहुत पसंद करत रहे, लेकिन बोले में तनिक डरात रहे। सुनता हा? अरे भौजी, गलती होइ गई, रहे दे उनका बोलावे के। अरे भैया, ओता खातिर नाहीं बोलावत ही। तो? पकौड़िया ठंडी होइ जाए, हम सोचते ही खाइ लें। अच्छा। अरे बताओ, तोरे अब कैसे हिम्मत पड़ गई कहै के? अरे भौजी, का बताई, अब पहिले से अब बहुत सुंदर लागत। अच्छा। का हो भाई, अकेले अकेले? अब यार, बोलावत रहे भौजी, अउबे नाहीं भैया। अरे, जरूरी फोन आइ रहन ना वो। तोहर हमेशा जरूरी फोन आवत रहत है। ला खा। काहे इतना गुस्सात है? जौन हमेशा बतियात रहत है। अरे कामे से फोन आ रहन भैया, हम जानत ही तोहार दिमाग जहाँ चलता है। अरे भाईकरा, शांत रहा यार, इस तरह बोले के चाहिए यार तोहका, हैं? भौजी का लखत या, ले, ले, एक्कै ठी खाइ ले। ना भैया, हम ना खाबै। अरे हमरे हथवा से खाइ ले भौजी। का हो, हमार शादी भए इतना दिन भवा यार, कबो हम हाथे से खवाउबे ना भए, और तू हमरे मेहरारू के हाथे से खवावत हा। यार भाई नाराज होता है का? अरे भौजी यहीं खवा दिन त का कोनो दिक्कत होइगे का? अरे चला जाई, ज्यादा दिक्कत होए। खियाइ देन तो का भा? अरे ले भैया, और खियाइ दे, ले खवाइ दे, हम कुछ कहबे न करब। ले भौजी। ना भैया, ना। अरे खाइ ले, तनिक खाइ ले। अरे एका सब खा ना। दुलहिन, ए दुलहिन, एक गिलास पानी लेत आवा। बतावा, केउ सुनतै नहीं ना। यही दुपहरिया मनई जे आवे, पियास मारे मरत रहे। ला बाबू, पानी। तई खड़ी रहा, कुछ बात करेगा तोसे। ई बतावा, के हैं ना आया हवे? उनकर दोस्त हैं। अरे तो उनका दोस्त हैं तो उनका कह दो कि बाहरे मिल लेव करे और घरे में ना लाव करे। लियाइ का यहाँ तो का भा? देखत यहाँ दुलहिन, आजकल के जुग जमाना खराब चलता है। और जो नाटे 1 घंटा से देखत है उठा, तो चाय देती है, पकौड़ी देती है, खी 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 ऊपर से लगाए यहाँ। तो घरे केउ आ जाए, पानियो न दी? अरे तो इस तरह हमरो नात मात कबो पानी पूछत गया है? कहाँ तोहरे रिश्तेदार के पानी नाहीं पूछे ही? अरे तू जौन कर दिया सब पता है हमका। हमका जिन चिल्ला, जाओ नहीं चिल्ला। कहाँ बाटे ससुरोए? वहीं पीछे बाटेन। रुका तो बताइए आज उनका हम। मारे हैं जू बियाल है यहाँ ससुर। ए लौंडे रुक, तू भैया तनी अंदर चला, कुछ बात करिया हिसाब पाती के। ई बताओ लौंडे। हाँ बाबू। के हैं उनका घरे से बहरे, बहरे से घरे लगाए यहाँ तू? अरे यार बाबू, ये हमारे दोस्त हैं और बहुत अच्छा हैं। एक बात बताई, ये अच्छा का अच्छा बहरे न चले, तोहका बता देत ही। हमरे घरे के अंदर बहरे के मनई का अलाउ ना है ना। अना तो जानत हा बहुत रद्दी मनई है हम। का यार बाबू, जब देखा तू हमेशा छठियाने रहता तो। ज्यादा टाइट बात हमसे ना करे, बता देत ही साले। चल चुप्पे घर साले। 1 घंटा हेरत ही साले तोहका हम। ई काउ करत है? अरे भौजी, माज दी, तोहार हाथ इतना मुलायम है। रहे दे तू, हम माज लेब। कहत है भौजी। कहा। एक ही बात करवइया रही। का? कहत ही तू अपने उनका छोड़ ना देतू। काउ के है? एकदम सही बात बोले हा, लेकिन एक बात बतावा। काव? अगर हम छोड़ देब, हाँ, तो जाब कहाँ? अरे हम तो वही। का भा, कैसे आराम करत है? कुछ ना, अब लागत है हमका आराम करे के पड़े। ऐसे काहे बोलत है? अच्छा ई बतावा, दोनों जने हुआँ नलकूप का बतलात रहे हैं? का बतियात रहे? अरे नाहीं तो दू जने कोठवा वैसे हिलत रहन ना। अच्छा, वो? हाँ। वो हमसे पूछत रहन कि का कहत हन, तोहर हाई स्कूल में कई नंबर से पास भई रहू? एका पूछत रहन कि साथे पढ़त रहू, प्यार मोहब्बत वाली बात होत रही। तोरे शक होई लागब। अरे नाहीं, हमरे शक ना होता, काहे गुस्सात गया तू? हाँ, तू गुस्सा वाला बात ही करत है। अरे नाहीं। ए, तोहका लोहा यहाँ पूछत ना के था बिना। जा ही भेज द्या। अच्छा। का हो सिकंदर भाई? हेलो भाई। मेहरारू झगड़ा होइ गया है का, जौन शरीर बनावे में जुटा है यार तू? नहीं यार, मेहरारू झगड़ा ना भा है। तो? झगड़ा तो पड़ोसी से भा है। का भा? अरे यार, मोही मोहा झगड़ा होत रहा यार, पड़ोसी यार बंदूक निकाले। कहो, हेमा फिर शरीर बनाए कौन फायदा है तो आया है, जब बंदूक निकाल लिए रहन तो? अरे यार, शरीरिया बन जाए तब गोली मारे देखी। अरे का गोली लगबे न करे? ये बताओ लोहा भाई, कैसे चला? बस ऐसे चले, थोड़ा काम रहा, हम ढेर दिन होइ रहा मिले, हमके मिल ली यार। चलो बढ़िया है। ज्यादा बंदूक निकाल रहे हैं तो ओकर खातिर शरीर जिन बनावा है। हाँ। पहले के लाइसेंस बनवावा तू। ई बताओ तो लौकी काम ना दे हो माँ। पकड़ा। अरे यार, तू वजन है यार। तो का जानता है तू? ले के पकड़ा। चले का बाद में करब। आओ चली कतो। चला। सिकंदर भाई। हाँ, का बतावा? यार, एक जने मेहरारू पीछे पड़ा है। अरे, तो मेहरारू पीछे पड़ा है, तो पड़ा रहे दे यार, तुमका दिक्कत का होता है भैया? अरे यार भैया, हमरे मेहरारू पीछे पड़ा है। अरे, तो होमा का है यार, कह दे आगे से पड़े ना। अरे भैया, तू सब समझत नाहीं ना, वो हमका मारे चाहत है। अरे, तू का चाहत है, पहले एका बतावा। भैया, हम ये चाहत है कि उनका रास्ता से हटाए जाए। काम हो जाए तो है। भैया, खर्चा कितना लागे? 20,000। 20,000, इतनी कम रुपया? और का ज्यादा ले क्या? नहीं, नहीं, ठीक है। हाँ, ले। सिकंदर भाई, कमाई तगड़ी होई है। अरे तो यार, का करबे? एक काम करा। हाँ। फोटो उनका पहले के भेज दा, ठीक है? ठीक है भैया, फोटो भेज देब। चलो, चलो, लोहा चाहिए, चला। का भाई, उठा तो। कहत ही? का हो? कब जाबे हो? का हो यार, तू हमसे उबियाइए? अरे नाही उबिया नाही ना, हम कहे दो चार छह दिन जा घरो घूमि आवा यार। हाँ, लेकिन सोचत ही अब आए ही यार, तो दो चार छह दिन जौन आ भौजी के हाथे के बनावा खाए ली, तो ओकरे बाद जाई। अरे यार, जा, चला जा, घरा घूम के आया, फिर चला आया। बात तो सही कहत है यार। लावा फिर चबिया लावा जाई। चबिया गड़िया में लगी है। अच्छा, चला ठीक है, चलते हैं फिर आए। हाँ, ठीक है, चला। बहुत जल्द मुलाकात होई। हाँ, हाँ, ठीक है, कोई बात नहीं। हेलो, सिकंदर भाई, कहत ही जेके फोटो ये भेजे रहे ना, वो हमरे खियाँ निकल चुका है। ठीक है। कौन लोहा जौन यहाँ बताई है का? हाँ सिकंदर भाई, इहे अटे। अबे देखा, रुकावा तो। ज्यादा तीन पाँच करे ना, हाँ। खींच दे है। ए, रुक, रुक। का भैया? कुछ ज्यादा चर्बी होइ गया है का तोरे? ना है तो। हाँ, तो एक ही ना जाए, एक ही निकला। अरे यार, हमका हेमूर जाए का। एक ही निकला ना, मैं बताऊँ। वही तो का। ए भैया। का करता हो लोहा ई? अरे तू तो कह रहे ज्यादा तीन पाँच करे तो खींच दे, वो फोटो खींचे। अरे यार, फोटो खींचे के बात ना कहे तब निकल गाड़ी, निकल की। भैया, लेकिन हमका हेमूर जाए का है। अरे तबे जानते हैं ना भाई, फिर हमार मूड एकदम सनक चुका है, बता देता ही। ना, हम हाँ, निकल, निकल एक भाग। सिकंदर भाई। हाँ। काम तो हो ही गया। चला जाए, निकल चला जाए अब। उनका बतावे के होई ना। हाँ, चला चली। चला। हाँ, ले। ओ सिकंदर भाई। हाँ। एक काम बरे, हमका का करे, आधा पैसा दे दे है। तोहका ई आधा पैसा हम ना देते ही। हाँ। एका देते, एका गरीब में ले जाके दान कर दिया, ठीक है कि ना? अरे, हमसे बड़ा गरीब के है? जितना कहते उतना करा, ठीक है लोहा? चलो, ठीक है। हाँ, निकला। हेलो भाई। हाँ। यार, तनी हमका सिकंदर से काम रहा नहीं। का काम है, बतावा पहले। यार, एक जने से पंगा हो गया है। अरे तो यार, हमें सिकंदर का काम है भाई, वो खत्म है। हमका बतावा यार, का काम है? नंगा कइके मारब उनका। आओ, चला। चला। लोहा भाई। हाँ? यही रहत है ना। एक काम करे। हाँ? जा उनसे तू झगड़ा खुड्डा ले। हाँ। ओकरे बाद हम देख लेब। चला ठीक है। जा। कहो भगत, कहाँ गया? दमोद निकरा बाहर, बताई, बहुत बोलत रहा है। आवा। का बाटे बे, तोका एक हाथ दे रहे बे, कम है का? का कम है? बहुत ज्यादा बोलत रहा तू, आए? मतलब तू टेर्रा फिन आया बे, एक हाथ मार रहे, भुलाने ना का? कुछ न कह बउआ, समझे कि नहीं अब? कुछ न कह पाओ? का कह दी बे, हैं? कुछ न कह पाओ? ए लोहा भाई, बचा लो। ए लोहा भाई। कहो लोहा भाई। हाँ? तू तो फंसाए देहा। कहे का वही जा झगड़ा खुड्डा ला, हम जौन होई देख लेबे। आया नहीं हुआ बोलावत रहे तो। अरे तो यार देखते तो रहे हैं। अरे यार आवे के रहन हुआ ना, मारत रहन हमका। अरे साला कितना मोट टाट रहे, हम देख ही नहीं डरा गए यार ओका। बहुत मारिस यार फिर। चला जाए दे, सिकंदर भाई से बात करब तो निपटा जाए। ठीक है। आओ चला। चला। प्रेम। कहो तो। हाँ भाई, नमस्कार। नमस्कार। कैसे फिर आ गया? अरे यार, तुहिन तो कहे रहा, जा, चला जा, घूम टहर के चला आया। अच्छा ठीक है, ले बैठा, हम आवत ही। चलो ठीक है, जा। दिन में भाग दौड़ से चला, पूरा टेंशन रहत, मुड़वा इतना पिराता है। आज बढ़िया भाटा भूज चोखा बनाओ, ठीक है? ठीक है। कहो सिकंदर भाई, तोका जौन कमवा कहे रहे, करे कि नहीं? अरे यार भैया, करे एकदम यार। अरे यार, वो हमरे खिया फिर आए बा। अच्छा बता, तू कहे का रहा है? यार, ये कह रहे ना, तोसे ओकर रास्ता से हटाए दे है। भैया, ओकर रास्ता से हटाए, खेतहारी के भेजे साले को का हम। अरे यार, हमार कहे के मतलब ओकर साफ करे के रहन है। अरे तो ऐसे न बताओ, तो छुरा ब्लेड लगी हो, साफ कर देत। कहो, ये सब करे बिना पैसा लेत है तू? अरे यार, तो का करे रहा हमका? अरे यार, हमार कहे के मतलब है, उनका मारे के रहन है। एक बार बताई भैया, देखा, जवन कहे रहा हम उहे करे, और जे जवन कहा हम उहे करित है। तू हमका कहे रहा ओकर रास्ता साफ करे का है ना? हाँ। रास्ता से हटावे का है? हाँ। तो ओकर रास्ता से हटाए दिन हम। अरे यार भैया, अच्छा ही बताओ, ओकर हाथ गोड़ तोड़े का है, कितना लेबे? अरे, तेमा लंबा खर्चा लागे भैया, लमसम लाखन जाए गिरे, जोड़े गांठे के परे वो। हाँ, तो एक काम करा, जरूरी है। हाँ, तो कहे हाथ गोड़ तोड़े का, तो एक हमका बतावे पड़े, ओकरे बाद टोटल कहे हम तोका पैसे बताए दी। चला ठीक है, शाम के फोन करे। ठीक है, जा। अरे, जवन कहिए करे के, उहो कह देब, ओकरे बाद तउआबो करिए। हमरे काम में बेईमानी के पैसे के ना रहा, तू ठोका मुड़वा।